हेलो गाइस, कैसे हैं आप सब? हम अनिलेश कुमार आप सबके बीच में फिर से हाजिर है। तो आज हम कुछ कॉमेडी ना करे वाला है, काहे से आज हम अपने लोगन के बीच में कुछ बात रखत रही, कुछ बात पूछब, कुछ रखब। तो भैया रे, देखा, ठंडी के मौसम आ गई, देखत है चारों तरफ से कोहरा देखात आटे, धानो कटत आटे, और ई देख ले, चारों तरफ कोहरा ही कोहरा बा। आप सबके तरह ठंडी परत बा कि नाय परत बाटे? खासकर जे गाँव में रही, उहे जान पाई ठंडी परत बा कि नाय परत बा। देखा, आए रहे सवेरे सवेरे, वह डब्बा रखे भाई मैदान करे। हम कहा, आज भैया हरन से पूछ ले का हाल बाटे। तो आप सब हमार वीडियो देखत हिन कि नाय देखतेन, लेकिन कमेंट नाय करतेन, इससे हमें दुख होत है। आप सब हमार वीडियो देख लिया करें, कमेंट कइके बतावा करें भाई। अरे, आप सब ना देखबा तो के देखे? अब छोट मोट कॉमेडी लेके हाजिर रहित है। आप सबके सपोर्ट से तबे आगे जाके बढ़बै। अगर आप सब सपोर्टे न करबे, आगे हम बढ़बै कहाँ से? तो ऐसे भैया, अरे, हमहू के सपोर्ट कर, जैसे आप सब बड़े लोगन के सपोर्ट करते हैं, बड़े कॉमेडियन को, ऐसे छोटवार कॉमेडी हमहू करीत है, हमहू सबको सपोर्ट किया। अगर आप सबको सपोर्ट भरपूर मिली, तो एक दिन अच्छी से अच्छी कॉमेडी जरूर लेके आऊँ। भैया, अब थोड़ा गाँव में जानते ही है, कटवही उटवही चलत आटे, तो ऐसे कलाकार थोड़ा मिले मुश्किल होइ गया हन। हमहू कटवही में भिड़ान है भाई, काल 8 बजे रात भर धान पीटे है, तो बस 2-3 दिन का और बाटे, ये कटवही चालू होइ है, तब आप सबके हम जगह जगह कॉमेडी दिखाउब। और हमार वीडियो लगी तो कैसे, अच्छा लगी तो लाइक शेयर जरूर करिए भाई। अरे बकिया वीडियो में बना रहे, वीडियो हमार पूरा देखिया करे और शेयर भी किया करे। तो भैया अरे जय राम पालागी।